देखो, तुम बुआ के लड़के हो, बुआ के लड़की की तरह रहना, ज्यादा बाबू बनने की कोशिश मत करना। बाबू हम क्यों बनेंगे? हम तुम्हारे अम्मा बन जाना है। अम्मा? अम्मा क्यों बनोगे? ज्यादा अम्मा बाबू बनने की कोशिश मत करना। अब पापा बन जा रहे हैं। चप्पल देख रहे हो? घंटा मारा भाई, सही हो गया। जो इंटरव्यू दिया यार, बोला जो नीचे में। ठीक है। इंटरव्यू वाले नौटंकी ही होत बा। नाहीं, यहाँ ऑर्केस्ट्रा चलत है। सही सही कर ले पहले, ना जिन करा लाला। ठीक है, लाओ देखी। फाइल तो ठीक ठाक है तुम्हारी, काफी पढ़े लिखे लग रहे हो। हाँ। बैठे के कहा तोका? ई का हो? के कहे मारे के? बिना पूछे मार देबा? जब बिना पूछे बैठ जाता है, बिना पूछे ना मार सके। आए, यहाँ हो तू। उठे पहले। पूछ के बैठे करा जहाँ जा कर। फाइल तो बहुत निक बनाया, लेकिन सारे एको पैसा का अकल ना तोरे। और बैठा। जितना दूर तोका गेहूं दिखा रहा है, हाँ। चारों ओर देख ला। देख ले। पूरा तोका काट के दाएं के जोता ही है। आदमी चारों ओर लगे ही हैं, देखते ही है। हमका तो एको मनई नाहीं दिखाता है। का हो? आदमी नाहीं दिखाता है? ना ओकर आदमी काहे ना आया नो? मैनेजर सर, आज एतवार है। ओ, एतवार पहले क्यों नहीं बताया तुम? पहले आप पूछे नहीं। ओके, ठीक है, कोई बात नहीं, कल से लगेंगे सब आदमी काम पे। अपना काम जान रहे हो। कमो सही है, पगार कितना देता है? पगार तुमको मिल जाए, तुम पगार लेने आए हो, काम करने आए हो? मैनेजर सर, ये पगार पहले पूछ रहे हैं, काम छोड़ के इसका मतलब भाग जाएगा। तो अगर काम का बीचवा में बोल रहे थे। ठीक है। हम ना पूछ सके? आप ही पूछ लें। काम छोड़ भाग गया बा। वो करा पैसों न देबा का? तुमको काम होने के बाद पैसा मिलेगा। पैसों की चिंता मत करो तुम, पैसा तुमको भरपूर देंगे, लेकिन काम अच्छा होना चाहिए बस। मैनेजर, ये सोच रहा है ना, एडवांस में कुछ पैसा मिल जाए। एडवांस में तो रच के पैसा मत दीहे, ऐसे भाग जाएगा। ये मैंने कि तू आ, ये काहे बीच में बोलत हैं बार बार? हम नौकर है, बोल ना सकी। ओ ये ना मतलब पकौड़ा खाए बैठे हैं, हाँ? तबे नौकरवा, हैं? मैनेजर हम हैं, तय है। मैनेजर हम नहीं, आप हैं। काहे तय बीच में कब बोलता है? हम बीच में नहीं बोल रहे थे सर, हम इसको समझा रहे थे। हम ना समझा सके थे। आप ही समझावे थे। हाँ, तो वो कह रहे बीच में जिन बोले ना। ठीक है, हम बीच में ना बोलब। अब की बोला जी। क्या है हमका? भंडारा जाए के है। पहले भंडारा चला गया होता, तब आए होते इंटरव्यू दिए। ये भंडारा के चक्कर में ज्यादा पड़ता है सर, इनको समझा दीजिए सही से। पहले भंडारा चला जा, जा। ठीक है, तब हम चला जाते, 12 बजे तक दुकानिया खुली रहे। दुकान ना है, कंपनी है। बाबू के राज ना चलता, जब मन कहता बाबू इंटरव्यू हो गया है। सर, ये हमको फ्रॉड लग रहा है, ये भाग जाएगा साला काम छोड़ के। काम चोर है ये। अरे यार, बैठो यार, कोई बात नहीं यार, बैठो। अरे, इनका बीच में बोले, नौकर है, नौकरी नहीं रहे। नाराज हो रहे हो यार तुम? मेरे को थोड़ा एसी चलाओ यार, बहुत गर्मी लग रही है। कहाँ से एसी चलेगी? बड़ा तुम एसी लगाए हो, पैसा देते हो ज्यादा? पैसा बहुत कम देते होंगे। अभी तक हमारा घर नहीं बना यार। घर कहाँ से बनेगा? ये खुले आसमान बैठी क्या? सब घरे लग जाके बैठ जाबा घरे पैसे। खुला आसमान बैठा, चाहू जी आए, मुँह दे बैठ चला जाबा। ये समझा का हमका? मैनेजर है, इज्जत का ना, जोन रहा मारा ना। नौकर यार, तुम क्या सुन रहे हो? कब खड़े हो, इसको 2-4 घंटा देते ना। सर से उल्टा सीधे बात करता है। अब की बार उल्टा सीधे बात करे ना, तुमको भी चापूंगा, सर को भी चापूंगा। अब मार कहाँ रहे हो भाई इसको? आबिद कैसा? अरे हम तो सिर्फ कह रहे थे यार। तो भौकाल टाइट कर। तो बैल है तो लड़बहेरे ही हैं, मैनेजर दिखाते हैं। तो चार चश्मा, ब्लेजर रखी, जोन फेंकी रात में लइने हैं, लोअर पहने हैं, जूता है। का बोला बे तू? बोल रहे हैं सर, आप जूता नहीं पहने हैं। जूता हमारे पास है ही नहीं, क्या पहनेंगे? देसी कंपनी है, इसे बता दीजिए। तुमको जूते पहन कर नहीं आना है, खेत में काम करना है दिन रात। महीने का पगार 1 लाख, उसमें कटौती भी होती है। बता दीजिए सर इसको ठीक से। अरे नौकर तुम हो यार, तुम ही बता दो ना। सही से रहना, नहीं चाप देंगे, मर जाओ। एकदम बकचोदे हमको लग रहे हो, अनपढ़ गवार का जाने कहाँ से आ गए। सर का जाने कहाँ से कह दिए कि तुम पढ़े लिखे हो, ये एकदम अनपढ़ आ गए। ये तो जान ला बैल है, इनका पढ़ा लिखा लागत है, इनका लात मार भगाई दे। हमारे सर को उल्टा बोल रहे हो। उल्टा ना, तू हमका पढ़ा लिखा, एक लात मारा आ जाएगी, तू ही बन जा मैनेजर। कोशिश करेंगे। गद्दारी? नहीं सर, गद्दारी किस बात है? हमारे नौकर को भड़का रहा है। चल उठ, उठ, निकल सारे। इतनी देर का करत रहा मेरे साथे, अब तक क्या अभी यहाँ ना आवा कंपनी में काम करा। चो मार के इंटरव्यू ले लिया। ज्यादा बात बता दोनों जने कब। नौकर, खड़े खड़े मुँह का लखत हा? उठावा, भगावा एका। ठीक है सर। हमारा 30 चप्पल कुल एको तू ना गिनबे, कुल हम गिनब। बैल आहा दुनू जने, दुनू जने के मारब, तू का और ओनहु के मारब भाई। चश्मा लगा के बैठे हैं जवान। सर, ये हमको लग रहा है बहुत ही चापेगा हम दोनों को। एक काम करिए, हम लोग भाग चलते हैं। सनकी है ये। एक काम करते हैं, यहाँ से निकल लेते हैं हम दोनों। हाँ, जल्दी चलिए।